उठो बहिनी। ए भैया, उठी, केतना देर सोइबे? उठ, एकदम सुबेर होइ गए, दुलहिन के जगाओ, नहाए वहाए। सुबेर होइ गए। अम्मा बलावत ही, एका जगाई दी, आज एकर नई रसोई बा। हे लक्ष्मी, लक्ष्मी, उठ तो, उठ, उठ, सुबेर होइ गए, अम्मा बलावत ही, उठी, आज तोर पहली रसोई है, चल जल्दी से नहा धो, खाना पानी बनाओ, आज तोका नेक चार मिली। भैया रे, दुलहिन के जगाई दे, हम जाइत बाटे, कह दे आवे नहाई लिए, बर्तन वर्तन धोए उठा है, खाली आवे नहाई लिए, अपन चूल्हा बारे। आज उनका नई रसोई है, पहली रसोई। ठीक बाटे अम्मा, जगाइत बाटे, ते जा। लक्ष्मी, तू तो कुंभकर्ण होइगी, उठो ही। इतना बुरा नींद आइ गए रहे रतिया के ना, 1 बजे सोए नहीं, इस नींदिया ज्यादा आइ गए। ठंडी एक तो जानत हो, ठंडी में उठे जीव नाय कहत। अब पता नहीं क्या सुबह जुनिया इतना बढ़िया नींद आवत है, राम जाने कि का बताई। चलो ठीक बाटे, चली थे, उठ गए तब चली थे कुछ। आज तो बहुत खुश हैं लक्ष्मी, सुबेरे सुबेरे सुबह उठ के पहले तहारे मुँह देखेन है। देखी तुम्हारा दिन अच्छा हुआ था कि नहीं, वैसे अच्छा हुआ के चाही। और तुम्हरे घर मा लक्ष्मी था, नौवो हो लक्ष्मी बन के आयु है। अच्छा ये बताओ, पहली रसोई में काव बनेबू आज? काव काव बनेबू, काव खिएबू सबका आज? अपनी हाथे का नीक नीक चीज बनावा। हे जी, तू ना, का बनावा जात है? पहली रसोई में कुछ मीठा बनावा जात है, तो जाई थे हम रसगुल्ला बनइबे, ओकरे बाद में यहाँ पूड़ी सब्जी बनाई लेबे, चावल बनाई लेबे, और का बनावा जात है? मीठा चीज हुआ तो मीठा रसगुल्ला बनाई लेब, तो सबका खवाई। तो हमें काव काव नेक देबो, बताओ तू का देबो? पहले तू बताओ का देबो हमें आज? सबे तो जौन दिए कोई जौन देबे करी, तू का देबो? तोरे हाथे का हमें चाही। अरे पगली, हमार तो सब कुछ तुहे खाती बाय ना। तो कहती हम इतना बढ़िया चीज लाइन कि तू देख के खुश हो जाबू। तू अभी चुप रहा, हम तुका सरप्राइज देब, ठीक है? तू जाओ पहले रसोई बनाओ, जब हमें मीठा मीठा रसगुल्ला खवेबो अच्छा सा, तब तुमका हम रसोई में अपने हाथ के तुम्हें हम गिफ्ट देबे। अच्छा ठीक है, जाई तो कोनो बात नहीं है। तार मन के तो दियो नहीं ना दियो, कोनो बात नहीं है, हम तो उतना तार मन लियत रहे। ए जी, जाइत बटे नहाए। बहिनी, इतना भारी किचन देख के तो हमरे कुछ समझी में नाई आवत है कि हम काऊ बनाई और काऊ खवाई। ई कुल इंग्लिश वाला हुए। अब बहिनी, हम चूल्हा पर घरे खाना बनावत रहन, हमरे समझ में ना हम कैसे गैसवा बारी। जात हई मम्मी जी का बोलाइबा, उन्हें से कुछ पूछबे, का करी, हम तो कुछ जनते ही ना है ने महा। मम्मी जी, ओ मम्मी जी। का हुआ बहुरिया? अरे मम्मी जी, कहत रहन लकड़िया उकड़िया ले आवतिउ, अब बर्तनवा दे देतिउ, तनका हम लियावा वा लगाई देतन बर्तनवा मा, तब तो बनौतन खनवा। अब लकड़ी उकड़ी कुछ रखे ना है हियाँ, क्या पहा खनवा बनाई, चूल्हो नाई है, ई खाली ऊँच ऊँच न जने का बनावा। मम्मी जी, हम कैसे खनवा बनाई? हमें तो कुछ समझी में ना आए, तो को हमें बर्तनो ना नजर आवत हमरे हियाँ, तो कराही, भगोना, भटुली कुल धरा है हियाँ, तो कुछ नाई देखात है। ई पता नाई काव करिया करिया हियाँ कुल बर्तन धरा है। हे मोरी मैया, ई तो निहायते देहाती भुच्चड़ी मिल गई है दादा, ये का तो कुछ पता ही नाई है। जा मोरी मैया, काव दिया के हमार बेटवा बियाहवा करिस रहा। चला बहिनी, अब जवन कहा है ना, पहली पहली बार आई होई सकत है, ना जानत हुए, तो हम ही समझाई देई। पहले में झगड़ा बोली करे कोनो फायदा ना है, गरियाए वरियाए पतुअहन का। अब यह सोचित है कि गरियाई, बब्बा कहा तहार माई दादा काव सिखाए भेजे हैं, तो वो चिढ़ जाई। अब हमरे घर में पहली बार या है, तो हमार बतावे के फर्ज है कि ना बहिनी लोग, तू ही बताओ। तो हमार फर्ज हम पहले समझाए दी, जब ना समझी ना करी तब वका कुछ बोलब, ठीक है ना? अरे दुलहिन, अरे बहिनी, किचन बना है, शहर कहर में ऐसे किचन बना रहत है। जानत हऊ, गाँव वाला अब चूल्हा, लकड़ी, लियावा पाती लगाए बर्तन में खाना नाय बनत है। अब तो गैस होई गए, फुक से बार दियो लाइटर से बहिनी, आ कुकर चढ़ाए दियो, कुकर में दाल डाल दियो, 2 मिनट नाय लागी, टन से खाना, दाल, चावल, सब्जी, रोटी होई जात है अब गैस में। अब हाथे में करिखा नाय लागे खाए, आराम से यहीं खड़ी खड़ी किचन में बनाई लियो खाना, बैठहू के जरूरत नाई है। सही में? तब तो हमार बियाहवा लगत है शहर में भा है। हमें तो पता ही नहीं रहा कि शहरी किचन हुए। हाँ, पिक्चरवन में देखत रहन, हमें बहुत अच्छा लागत रहा, लेकिन जानत नाई रहन। चला, भगवान बड़ा नीक किहा, हमार किस्मतिया तो चाँड़ रहबे करा, हम शहर में आए पहुँच गए। धीरे धीरे कुछ सीखी जाबे, जब ना जानत हई तो धीरे धीरे अइबे करी, बूढ़ा बतइबे करी हैं। टेंशन हमें काहे के लिए? अच्छा मम्मी जी, तो हमें बताई दो कैसे गैसवा बारा जात है। तू बार दियो, हम पूड़ी और सब्जी और रसगुल्ला बनाई देत है सबका। आज हमारे पहली रसोई में कुछ मीठा होए के चाही ना, तो रसगुल्ला बनाए देती, कुल सामान हमें लाके दे दियो। ये कुल कैसे धरा, हम तो खोली नाय पावत रहन, तब ना खोलत रहन। ठीक है दुलहिन, हम कुल सामान बताई दी थे कौन चीज कहाँ धरा है, और तू बनाए ढारो फट्टे से, ठीक है? हम गैस बार दी थे। ठीक है मम्मी जी। देखो दुलहिन, ई हुआ अलमारी, ये महा सगरो सामान कुल रखा है, जवन तुहे यूज करे के होई, बेसन है, दाल है, चीनी है, चाय पत्ती है, और मतलब जितना सामान हुआ था किचन के, सब एमा आटा, चाउर सब रखा है। और तुम्हें बताई दी थे इधर हम का है, ई देखो दुलहिन, यहाँ गैस रखा है और यहाँ सारा बर्तन रखा है। अब यही मा तू खाना फटाफट बनाए लियो, अब हम जाई थे, गैस बरी गा, ठीक है? ठीक है मम्मी जी, कुल बनाए लियो। देखा बहिनी लोग, पूड़ी सब्जी बनाएन, छोला सब्जी और पूड़ी और सलाद काटेन। यार देखो रसगुल्ला हमार तैयार होइ गया, धरा है। आपो सबका खाए के हो तो आओ खाए जाओ। अब हम ले जाई थे अपने सास ससुर का, अपने पति देव जी का खवैबे। आज हमें मिली नियत चार, देखी तो नियत मा काव पाइब, ढेर कुल्ले पाइब तो आधा आपो सब मा बांट दियब। और वीडियो अच्छा लगी तो चैनल का सब्सक्राइब और वीडियो का लाइक कर लियो। हमरे चैनलवा के नाम बा SY cartoon. अम्मा रे, आज तोरे पतोहिया के पहली रसोई है, का देबे नेगवा? अरे भैया, बा देख लिए का देबे, जवन देबे, जवन तो देखबे करबे। अरे बाप, आज तो हमार 500 रुपया खर्चे होई जाई। 500 रुपया से कम काव दी दादा, पहली रसोई है बेचारी के, और पहली बार हम इनके खाना खवाई। आज भैया तोरे बप्पा के देख मुँहा उतरा है कैसन। अब देख 500 चला जाई ना, देख चेहरवा उतरी गया, 500 चला जाई यही खातिर। अरे पतुआ हुआ यसना का ना चेहरवा उतारो, पतुआ हुआ पहली बार दे देबो, रोजे नाई देबो कि रोजे का बेचारी के देबो, पहली बार बनाई खवाई तो दे देबो तो का हो जाई। देखा बप्पा, आई गए खाना। मम्मी जी, सबका खाना होइ गया, ठीक है, अब आप सब खाओ, हम बैठी तो हियाँ। भैया हमार बड़ी संस्कारी पतुआ बा, देख लियो, देख लियो झिनकू क बप्पा, संस्कारी पतुआ हमार, कितना निका पूड़ी सब्जी सलाद और रसगुल्ला बनाई सी है। अब खाई लियो सबे, और सबे हमरे पतुआ ही नियक दे दियो। बनवनी पूड़ी सब्जी रसगुल्ला अपना पहली रसोई में, बनवनी पूड़ी सब्जी रसगुल्ला अपना पहली रसोई में, तू ससुर काऊ देबो नेगवा हमके पहली रसोई में, पहली रसोई में। कि सासू काऊ देबू नेगवा हमके पहली रसोई में, पहली रसोई में। कि बलमू काऊ देबू नेगवा हमके पहली रसोई में, पहली रसोई में। अरे दुलहिन, टेंशन ना लियो, तोहार सब लोग नियग लइके आए। ई देखो तोहार नियग, तोहे खातिर हम सोने क हार लायन है, और हमार बेटउआ बिंदिया, और तोहार बुढ़ऊ देखो तोहे खातिर मोबाइल लइके आए है। अरे मोरी मैया रे, हम तो सपने में ना सोचे रहेन इतना कुल के हम नियग चार पाइब। अब हम बेहोश होइ गएन।